ई कब ले बच्चा दे भैया सजीवन? ई बच्चा 1 साल में दे दे। अरे सजीवन, कहिया तोहरे बच्चा भा हो? अरे मोरे राम हो। कोको कोला पिया दा राजा, कोको कोला पिया दा यहाँ गर्मी में। जितना गर्मा तो आज सरवा ही कपरवा तेज तेज चिल्लात हमरे यार। यही गर्मी में अगर माठा मिल जात जाना, अरे भइयो मजा आ जात, तर जात देह। बहिरे सारे से कही कि जान कतन जुगाड़े के रही, जब सुनई तब त। ए बहिरिया, ए। का रे? माठा पिए के मन कहत रहा यार, माठा। अरे भइया, भगवान जिंदगी दे हन त पूरा जिए, आधा जी के का करबे रे? अरे भगवान हो, अरे माठा कहत है सरऊ, माठा रे माठा सारे। अरे राम सुरोमन के 3 लाठा खेत खाली में ले ले। अरे भगवान हो, सरवा उल्टा सीधा सुनत कहाँ बाटे? माठा सरऊ, माठा तोरे लाठा सुनात बा रे। हट, अनहरा सरवा नहीं, जब देखा तब मारत रहत है। मारब ससुर के परवा फाड़िए जाते, हम गुंगवा के बोला के ले आओ, जाने? ये बुला लिया वो, एक दफा काम है वो। कन्नी का सरवा लाठा लाठा चिल्लाता। आए गुंगवा, आज गुंगवा आए। अरे भैया। ए रे गुंगवा। हाँ भैया। अरे सारे तो यहाँ सोवा है, उ देखत है हमें अनहरा मारत हुआ, कजनी का लाठी लाठी चिल्लात सरवा, लाठा। हाँ? हाँ, चल देखता। ना। पता न सरवा कि कहाँ से आन्हर बनाई देहन। आओ। आओ या। आई गए? हाँ। अरे यार, एदी से बहिरा सारे से कहत है, माठा पिए के बहुत मन कहत बा। हाँ। ई सरवा लाठा लाठा चिल्लात बा। अरे यार, अरे यार, हम, हाँ। कहाँ तू रहा तो हंसी कही ना? हाँ, वो सोवा रहा? हाँ। अरे भगवान हो। तो यार, माठा बहुत पिए के मन कहत रहा, जुगाड़ करता यार भैया। हाँ। हाँ। सजीवन की भैंस बे? हाँ। गंगा हुआ कहीं वाला है। हाँ? हाँ। गर्मी बीत जाए ना? अरे ना भैया। माठा पिए मजा आए अब, हाँ? हाँ। हाँ। यो गंगा वाला, यो। एका? हाँ। एका सारे के सहूर ही नहीं पिए की। एका तो खाली वही कहत है ने, खेते में कह दे खटत रहा बस सारे, बाहिरे सारे, एकदम उबिवाए ले जाने ने। तई मर, तई मर, साले, तई मर। देखा हम काई मरी रे? अकनत रहत है, अकनत रहत सरवा। तोहार तो ऐसे हम समझे, जब हमार ना समझे, तोहार का समझे घंटा? चलते न, चल, चल भैंसी देखी आई। हाँ? गाड़ी है, गाड़ी। अरे गाड़ी लेके चलबे इधर ही। गाड़ी देबा तो मार के मुँहवा तोड़ देबे, गुंगऊ। अरे भगवान हो। समझ ले। जल्दी उठ चल, उठ चल, आई सर पकड़वाई दे, जाने। हाँ। तू चलबे? गाड़ी, गाड़ी, गाड़ी। इहू के लिए आए चले। गाड़ी। हाय। हाँ। हमहू चलब। मैदान जाता है। कहाँ? चल, चल, अच्छा, तू चल। ए भैया, बहुत गर्मी बा। हाँ, गर्मी के नाते तो पगला नहीं। आइए। आइए। हाँ। अरे बाप रे, बड़ी है। अरे, बड़ी छोट भैंसिया बरे, नाबालिग तना आइबे। नहीं, नहीं, नहीं। हे रे अनहरा। हाँ? अरे बोकरिया का टोवत है रे? बोकरिया है? ई अनहरा सरवा अरे, सत्यानाशी। हाँ। कहाँ गया? हाँ। करे भाई देखावे आए है बोकरी रे। ए, बोकरी है अभी। अच्छा, अच्छा, अच्छा। कहाँ भैंसिया पे? हाँ, वहाँ होगी। अच्छा, सजीवन के लगे चले? हाँ, हाँ। अरे भैया सजीवन, ए सजीवन, मर गया का? के है हो? हाँ? जय राम सजीवन भाई के। जय राम, जय राम। जय राम। और? हाँ, ठीक बाटे। कहाँ तू सब दोपहरियो में टहरत है? ए सजीवन भैया, मन कहत रहा माठा पिए के, तो हमसे सोचे के भैंस मिल जाए, ठीक बे। हे सजीवन, हे सजीवन, के मरा हो? अरे मोरे राम हो, अब तो चुप रहते सारे तई। ए भाई, मामा। हाँ? अब तो चुप रहो। ये चुप रहो तई। हाँ। तो भैंसी के बहुत मन कहत रहा, ओ, माठा के। तो संकटा बताए कि भैया राम सजीवन को भैंस बा बेचत है, वहीं चला मिल जाए। 2-3 महीने आराम से माठा पीते न, तब से गर्मी डग जाए। तो पगलत नाई है, माठा सबेरे मिलत है, दुपहरिया में नाई। अरे भैंस ले आई, यही माठा नाई। मतलब भैंसिया लेबे? हाँ। अच्छा, तो भैंस तो रही हमरे, भैंस तो हम बेच दिया है। हमरे एक ही छेड़ बे, भैंसिए की ना, उहो करिए बे। हैं? हाँ, चला देखा, अगर निक लागे तो उहो लइ ले। कहो, अजुगई मरिहैं। अरे भगवान, मर्दन रे, मर्दन गुंगवा के सारे। प्रभात बड़ा नीक लड़िका रहा, कहो कैसे मरा? जब मरिहैं तो का हमरे लगा, यहाँ गया के मर गई बात है। अरे भैया राम सजीवन चुप रहा, जानता है भाई, भाई सार जाना ना। एक कहबे हम तो सुने मिली। चुप रहो, चुप रहो, हाँ। तो कहो संकटा, हाँ भैया। ई बतावा, ते दुधवा भैंसी के नाई आवत छेड़िए के? अरे, छेड़िया जवन बना, जैसे करिया भैंसिया रहस दुधवा ओज्जर देत है, हाँ, हाँ। वैसे छेड़िया करी दुधवा ओज्जर आई रहे। मठवा बन जाए कि नहीं? हाँ, माठा का दुहबा पहले घी नहीं दे। अरे बाप रे, हमसे घी ही बेचब यार, माठा पी जाए, घी बेच जाए, दिखाए भैया। तब का? चलो। हाँ। चलो, तोका दिखाई दे। हाँ। चला, चला, हमहू चला, चहकारी देहे आई। अरे भगवान हो। अरे, शांत ना होई रहवाद में। कैसन मनाई लिया यहाँ राजू तू? कतौ चहकारी देवावत है, कतौ कोई मरा रहा है। गलती होई, अब ना कही। या हन। गलती होई, अब ना कही। अच्छा, चला। कहाँ बा भैया? हाँ, यही बा, देख ले। अरे देखा तू हो, हम कहाँ देखब? वो वही है। अच्छा, जौन तबाही रही? हाँ। बढ़िया बा? अरे यार, इन हाँ यार। हाँ? हाँ। अरे, यह बकरी, यह बढ़िया भे, यह बात है, यह। अरे, तू बा काम कैसन मनई है? इनका हाथ पकड़ के ना दिखा सकता है तू? अरे, नहीं, नहीं, भैया। अच्छा, अच्छा। ई कब ले बच्चा दे भैया सजीवन? ई बच्चा एक साल में दे दे। अरे सजीवन, कहिया तोहरे बच्चा भा हो? अरे मोरे राम हो, तै चुप रहते न, काहे के तै खन बहाई दे, सरवा उल्टा सीधा बोल के भाई बकरिए ने हमें ले दे। ई कब ले बच्चवा दे बताया भैया? बच्चवा एक साल में दे। अरे तो एक साल में दे तो ले जा, का करब, गर्मी आज बाटे तो दुहब एक साल बाद एक हम। एक बरसात में नहीं का कहा था कि बिया जाए, खूब ठंडिया दुधवा पीता ना। हैं? तब का? कहो ए सजीवन। का हो? केकर बछवा बियान है का? अरे राजू, केकर बछवा ना बिया कहत हन, छेड़िया कहत हन, कब ले बिया है? तो ले न देबे का रे? केकर मेहरिया? पता ना कैसन कैसन तू सब मनई लेके आई है। ए, भैया, भैया। ए, चुप रहो, चुप। बैठ शांत होइके, बैठ। त कितने के देबा का भैया, के में कुछ खूबी उबी है? ऐसन बा, ई छेड़ जानते हैं? हैं। बहुत काम की चीज बे। हैं, हाँ? हैं। तू तो देखत ना आई है, भगवान तोहार आँख तो लई ले हैं। हाँ? हाँ। भगवान आँख तोहार लई ले हैं। और भैया, हाँ। तू कुल देख ले, जितना कुल गोबर देखत है, हियाँ से हुआँ ले, हैं, हैं। देखत है ले, कुल यही छेड़ी के है। हाँ। हाँ, यार देखत है, भिटहुर उपरहुर रे, हाँ। कुल यही छेड़ी के है। कहो ए सजीवन। का हो? ई कुल देखावत है जमिनिया तोहरे है। अरे राजू, जमिनिया ना कहत है, ई कुल गोबरा ले, कुल लेरिया, कुल उपरौड़वा, कुल इहे के है, कुल इहे के कर डरता ना, डर ना सकता तू। चुप रे, चुप थारे बाहर। इही गोबरा में दबाए के मर गया। तू सब छेड़ ले या, यहाँ का, यहाँ खिलवाड़ करत है तू सब। नहीं, नहीं, छेड़िया ले गए, छेड़िया ले गए। छेड़िया लेबर कैसे लेबर? एक जने का हम बतावत है, छेड़ी और गोबर लेड़ी, और ये बतावत है का, का जमीनिया के कर है। अरे राम, गलती होई कि, गलती होई कि, जाना गोड़ धरता है का? हाँ? अरे। हाँ, गलती, गलती होई गई, माफी मांगत है, ओकरे बात एक जाना ना, माफ कर दे, लेकिन हमारी छेड़ चाहे जब इतना खूब छेड़ दे तो का, लेकिन पहले इनकर बोली बंद करा। अरे ओकर बोली बंद हो जाए। ये सारे हम जीभ काट रहे, अगली दाँय जहाँ लिया जा। एक खूबी और बे हमन। का? देखत है रे, एकर सींग दगवाई दे है। हैं। चाहे एकरे ऊपर तू केतना लोटबा, हैं। तो ओका कौनो फर्क ना पड़े। तोहरे आँख से बा नाई, हाँ। सींग ही कौनो डर ही नहीं। हैं? हाँ। ये ऐसे ही हमें जानवर चाहत रहा जाना ने। हाँ। ऐसे जानवर चाहत रहा हमें। ते पैसवा कितना लेबे? पैसवा? हाँ। पैसवा दे दिहे, का कहा थे, 1 लाख रुपये। कहो राम सजीवन। का? भैया, 1 लाख ज्यादा तो नाहीं मांगत है? अरे, तू तो आपन मनई है, घरे के नी। हैं। जवन कुछ कम दे दिहे वही में। हैं। करे, एके ले चलबे, कटबे का रे? एक बात सुन लिहे, इनका हरक लिहे, काटे के नाव लेही जिन, हम देबो अब ना, एक सुन ले। नहीं, दे दे भैया, जाना? दे दे, अरे, ये जिन करा। अरे राम भाई। कैसे दे देई? हम देखा था अपने लड़के से बढ़ के मानी थे का हम। नहीं, मारे के बा का? अरे राम। अरे, आ गए भैया। पगला जा, हम मारता नहीं के सारे के। ठीक है, ता हमका बुढ़ापा एक सारे के मारा। मार, मार। का बात? ए, मार। भाग, भाग। का भा, का भा है भैया? भाग जल्दी, भाग, ये छेड़ अब तुरंत देर में, भाग, भाग, भाग जा जल्दी, भाग, भाग, ये भाग। हाँ, ये का कहाँ से छेड़ ले? पता नहीं कहाँ से नहीं गूंग बहिरान हर आई हैं, इकट्ठा क्या कहाँ से कुछ मारेन, दिमाग खराब कर देन, छेड़ लेता है, नहीं सब आई हैं। आज के बाद दिखाई जिन परत जाए। हाँ, देखा।